भौकाली भैया, ओ भौकाली भाई, ओ भौकाली भैया। ए, का हो खेलावन? का भा हो? ए भैया, तै दुआरे चले चलो हमरे। हाँ, हम पंचायत बटोरा। हमका फुर्सत नाहीं है चल के तोहार पंचायत निपटावे, समझो? हम लोग खेते में जाई थे, वहाँ धाने में दवाई छिड़कवावे। हाँ, मशीन लेके आए हैं। चले चलो, हाथ जोड़ी था, ज्यादा समय ना लागी, जानी थे तुका बहुत काम है। कौन ऐसा मामला है जरा खातिर तुका पंचायत बटोरे पर? अरे हमरे साथे हमरे पूत पतुआ बड़ा अनहित किहा। तोरा साथे तोहार पूत पतुआ बड़ा अनहित किहा है? ओहो, तू अपना बाप महतारी कौन सुख दिए रहे? तू चलो दुआरे चलो, बताई थे, सबका बलाई थे हम। जाओ तू, बटोरो ना सबका, जब सभे चला आई तब देखा जाई, हमार मन होए आई, मन होए ना आई। एक काम करो भाई, कहे हो आवे तो आयो जरूर, हम चली थे, आओ सबका बटोर ले। जा सबका बटोरो, हम आई थे। हाँ, जाई थे, जाई थे दादा। क्या घर देखे रहो, जाए चला जाए पंचायत निपटाए इनके बाप पूत का है, पता नहीं कौन पंचायत ठाने हैं। आओ भैया आओ, हाँ आओ, आओ दादा। अरे राम, अरे भगवान, हमरे साथे बड़ा अनीत भा। अरे भाई। का हुआ है? अरे भाई, पाए लागी। जियो भैया, जियो। अरे इधर कहाँ रहे हो? जने खेत देखे। खेत देखे गयो रहा? हाँ। एक काम करो, हाँ। ऐसे लौट चलो। हाँ। ऐसे लौट चलो, हमरे घर का पंचायत निपटवा दियो, ओकरे बाद जाओ। अरे यहाँ रोज रोज पंचायत ना निपटाए पाई भाई। हे भाई। हाँ। हे भाई, ई ना कहो। ना। हाँ। ई तोहरे यहाँ रोज पंचायत का निपटाई जाए? रोज पंचायत? हाँ। ई पंचायत हमरा वजह से नहीं होत ही। तब क्या वजह से होती? हमरे पूत पतुआ किहा है। हाँ। तब ई पंचायत होत ही। हाँ। 10,000 रुपया हम बैंक से निकाल लेके आए, धरे रहा। हाँ। और मुड़वारी धरन गायब है। हाँ। चले चलो। हाँ। उनके सिवाय कोई लिहे नहीं है भाई। हाँ। और हम हाथ जोड़ी थे तुहसे। हाँ। चले चलो, मामला बैठवाए दियो, नहीं हम गाँव छोड़ चले जाब। नहीं। हम लगाए फसरी लटक जाब, यहाँ का जान लियो। हाँ, हाँ। कि तो चलो, हेका निपटवाओ चले। जानियो? चले चलो, चलो हमरे साथे चलो। हाँ, चलो। कम से कम, कम से कम तू मानो तो। हाँ? हम कहीं सुकुल का बलाए लाई और तू ऐसे ही निकरो। हाँ? चलो दुआरे। हम सुकुल का बलाए का आई था। सुकुल हो। भैया। अरे हिया आओ, हिया आओ सुकुल। तुहका ऐसा घर आवा है? काहे? चले चलो हमरे द्वारे पर। हाँ। हाँ, और पूत पतुआ हमरे एक बात जान लियो, हमका उजारे डार था। ई काहे ताई? ई काहे ताई? रुपया निकाल लेके आने, चलो द्वारे तब जनिहो सब। तो पूते पतुआ लइ गया रुपया तोहार? और क्या लइगा? घर से गायब होइगा, और क्या लइगा? तू चलो द्वारे पर, हम आई थे। चलो फिर। हाँ, चलो, चलो, हम आई थे दादा, बलाए का आई थे सबका। आई गयो सब है, आई गयो। आए? अरे वो बाहर काहे बैठा हो तू? हाँ। या बाहर बैठो। या बाहर बैठो। हाँ, या बाहर बैठो। एक एक मनई गए है, बला लेके आया है। बस इनके थका लागत थी। कहता हमार गोड़ हाथ पिरात है। लेखपाल भैया, हाँ। हमार बात सुन लियो। हाँ। बतावा है पूत से अपने, हाँ, कि सबका बटोरा है। हाँ। कहा था बटोरा हो तो बटोरा हो, यो हम ना नहीं करब। हाँ। तू सब घराऊ तो चाहे नहीं करब। ओ मेवालाल, देखत हौ, देखत हौ मगरई, हाँ, ये करे राजी नहीं है। मेवालाल भर मगर है। हाँ, घराऊ तो तू घराऊ। अरे उठाओ मेवालाल, आओ भैया, पंचैतिया होइ जाए, ऐसी तो चले आओ, बातचीत कर लीन जाए। तू घर आई हो एक बाजी। अरे आओ भैया मेवालाल। देखो कुछ चिल्लात है। काहे चिल्लात हो? हम नहीं बा। रुको, हम घर आए का। हाँ, घर आओ भैया, घर आओ, हाँ। मेवालाल का लाओ, बुलाए। मेवालाल हो, ओ मेवालाल। ए, पंचायतिया कुल आए द्वारे बैठिया है और तू बहुड़ा हो। ए, का बताऊं, का? नहीं हो तू होश मा का? 3 दिन से नाधे हो तू कि तोहर रुपया हम निकारेन है, निकारेन है, का कइले हो? निकारेन है, निकारेन है। हाँ, तो चलो, चलो, अब का है वो लुकवावा था? हम हुआं ना जाबे पंचायत करे, जाओ तू पंचायत करो जाए। का कहा था? हाँ, बहुत है, बहुत हमसे ऐंठे कोशिश ना की हो, द्वारा मनई बटोर लिया ना, निकल आओ। हम तुमसे कहा रहा कि जाओ गाँव में बटोर लियो, काहे बटोरो? सुकुल का, मिसिर का, पहाड़े का, सबका बटुआरी का इकट्ठा की नहीं। इकट्ठा किया तो जाओ अपन दुख रो जाए। हमरा साथे गलत कियो, ओकरे बाद में तू कुरकुरा से पहुड़ा उड़ के चले आओ। ना जाब, ना जाब, ना जाब, ना जाब। अंगना में अब्बा लेके घुसिया लाई सबका, अब्बा देखो तो हर कौन गत कराई। ये चाहत है पूरा गाँव जाने तो हम जनाई देई, हम जनाई देई पूरे गाँव का। नहीं, हम चले। घर आया है। अच्छा। हाँ, घर आया है। ठीक। देखो निकरे तब तो मेहारू मुँह था का था बैठा। हाँ। देखो बस है। हाँ, बताओ। हाँ, का है? का सबका इकट्ठा किए हो है? बताओ। अरे दादा, तमाम जन का बटोरे हो? या देख लियो, लेखपाल भैया बुलाए लायन, सुकुल का बुलाए लायन। काहे बटोरे हो सबका? काहे हो, तू रुपया काहे निकालियो? हमरे हैं मलकिन के बियाह भवा, मुँह दिखाई मा वा कम से कम पाइन हा, 7,500-8 हजार रुपया पाइन हा, इकट्ठा भय रहा। बप्पा हमरे कहिन, "भैया रे, हमका एक गोई बैल लेक है, ठीक, यहका दइ दियो, यहका महीना दुइ महीना में व्यवस्था करके हम दइ दियो।" देख लियो। हाँ, देखियो। भाई, गलत कहिन रुपया। गलत कहिन। भाई, रुपया निकालो दियो। तभी पैसवा 7,500-8 हजार रुपया जौन रहा तो ले लिहिन। ओकरे बाद मा आज तक ओका नहीं दिहिन। आए हो, इनके हम कर्जा रहे, इनके बियाह में दो रुपया लगाए, लेखपाल ऊ कहाँ लगाए? कहाँ लगाए? कहाँ से लगाए लेखपाल? तू बताओ, तू बताओ सुकुल, इनके बियाह किहन, गवन किहन, आए, इनका लड़का जौन पैदा भा, ओकर छट्ठी बरही किहन, कहाँ तक बियाह है? हाँ, अभी तू मारे ना आइयो खिलावन, तू मार पइहो, मारा जइहो तू अपन घर घर जाके अपन चोट देखाइयो दादा। जौन कमाने धमाने, जौन चार पैसा बाहर से कमाए लेके आयन, जौन इनका दीन किहन, ओकर खैर तो ठीक है, कमाई थे, पूत होई, दिहन, खर्च किहन, कौनो बात नहीं। हाँ? छोटकी बहिन के बियाह रहा, छोटकी मुन्नी के, उनके बियाहे में इनका इकट्ठा 50,000 रुपया कमाए के हम दिहन। और ये हमसे ई कहिन, "भैया रे, ई 50,000 हम खेती से गल्ला बेच के तुका पूर करके दे देबे।" पूछो दिहिन? जब तक ये वहाँ से एक दिन मरी ना जइहैं, मामला खत्म होई हो, लेखपाल भाई? काहे चुप हो? बोलो, बोलो कुछ। नहीं तो रुपया दिए हैं, रुपया दिए हैं। रुपया दिया ना, बिगहा बेच डारा वो तरह। हाँ, ठीक। हाँ, हाँ, ले है हिस्सा है। का हो? ये का कहा था बाप तोरे? जब जब इनसे पैसा मांगो, बप्पा उनका पैसा निकाल देते हो, उनका कुछ बनवावे के है, दे देते हो, यक्के बात कही, अरे दे दे, यह कहा का 7-8 साल गुजरिगा। अरे जाओ, शर्माओ तनी, शर्म करो तू। अजरे अजरे आया है तो इनके लिहाज करो। बस तो ये कहा करियो पैसा निकाले नहीं जइहैं। पता नहीं क्या का दिए लिए रहा, हम कुछ जान नहीं पाए। हमका लागत है फूफा का आवा रहा परोनरो फोन। या हम मुँह देखो इनका। मुँह ना बनाओ, पहले सुन लियो। फूफा का परोनरो फोन आवा रहा। फूफा से बात किहिनी, बुआ से बात किहिनी। बुआ से कहो कहिनी, रखौंदी बांधे अइहो बहिनी, वह करार किहिन कि हाँ ठीक है, हम रक्षाबंधन वाले दिन अइबे। फूफा के कौनो जरूरत ही, ट्राली बनवइबे हैं तो का बनवइबे हैं, वही खातिर रुपया निकाल लेके आया रहा, मलकिन हमरे ई पूरी बात जानिन, हमसे बताइन, ये चुप्पे निकाल के लेके आया रहा, तकिया के नीचे धरिन, हम निकाल के पैसा धइली। अब हम इका कही थे, हम कबूल करी थे कि पैसा निकाला है, ये हमार पैसा कब हिसाब करिहैं, इनसे पूछ लियो, हमार पैसा दे दिए, नहीं तो जो निकल गया हो का संतोष करें। तू ले जाओ 10,000 रुपया, जाओ मेहरारू लेके और चले जाओ, 100-100 रुपल्ली दे दिया है और का दे दिया है, रखौंदी बधाई। बप्पा हो रहा है, जो ना बोली बोलो, 100-100 रुपल्ली, तू कई रुपया दिया थो बुआ का? इनसे कहा रहा भैया रे, 400 रुपये के 1 किलो मिठाई ले लिहो, राखी ले लिहो, अपन खरीद लिहो रखौंदी, ओकरा बाद में यहाँ बस से चले जाओ। ये फैशन करते कहा था हम गाड़ी बुक कराए जा। हम जाब, गाड़ी बुक कराए चुकेन है, बयाना दे चुकेन है। जाओ हुआँ छोला और पूरी काटो। काहे? जाबे तो खाबे ना। या तू कहूँ जाता तो अपन मुँह बंद करके जाता। अब हमार तोहार कौनो रिश्ता नहीं रहेगा, यह का जान लियो। हम अठे रुक ना पाई, तोहार मामला सुन ना पाई, करो पंचायत। जाइत है हम, सबका पाए लगी। जाओ, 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 मेहरारू कोरा में बैठो, जाओ। तू सभे आयो हो, लेकिन इनका जाने रहो। अब हम बांट दियो। हाँ, बांट दे। और तू सभे चलाओ अपने अपने घरे दादा, इनके पंचायत के पहियो लेखपाल भाई। नहीं, नहीं, जाइत। हाँ, हाँ, सभे निकलो, तू जाओ सुकुल। हाँ। जाओ, ध्यान रखियो लेखपाल भैया। ठीक है, ठीक है। हाँ, ध्यान रखियो।